चला, आज अच्छा कस्टमर को चूतिया बनाए। चला तू जा, जा प्लेट हमार रखा। ऐसी गलती दोबारा ना करे। हम आज के बाद गलती करबे नहीं करब। चला, दुकान बंद करे टाइम होइ गया है। रोज रोज सब कहत रहेन है कि कौनो स्कीम ना लइ आवत हा। आज ऐसी स्कीम लइ आए है कि सब फंस गई हैं। चली यार, घरे वाले खाना ना बनाए रहेन, बहुत तेज भूख लगे, चली कुछ खाए ली। 10 मिनट होइ गया, अबे तक कौनो कस्टमर नाहीं आयन। चली कुछ और अंडवा निकालिन ली, सुखाई जाए। आज अच्छी स्कीम लगाए, आज जितना जने हैं सब फंस गई हैं। आवे तो। अरे यार, ई का लिखा? अंडा फ्री, जात ही दबाई खा बढ़िया से। अरे यार, एक मुर्गा आवत तो है, आवे द्या, बड़ा खुश लागत। हाँ। आज दुकनिया वाला कहे रहन कौनो स्कीम ले आवे क्या? चली देखी कौन स्कीम ले आए हैं, चली देखी तो बताई। चला आवे दे इनका, ढंग से चूतिया बनाऊ। ए, दू ठी अंडा खियावा यार। खियावत ही, चला। अरे यार, ये तो फूट गया। चला, दे दी कौन? अरे यार, जल्दी छीला यार, देर होत गया है। छीलत तो ही, रुका रहा। अरे यार, चटनी उटनी डाल दे खूब बढ़िया से। ससुर, दू ठी अंडा खाबे और कहत ई वाली चटनी डाल दे, ऊ वाली चटनी डाल दे। काव, अनपढ़ के लिए अंडा फ्री? चलत हैं इनके आज खूब अच्छे से चूना लगाओ, बहुत बढ़िया स्कीम लेके आया। देखा, चटनी उटनी नहीं है, कौन नून डाली बतावा? वह बढ़िया वाला नून डावा का। फिर चला टाटा वाला डाल देते हैं। डाल दे। ले, खा। लावा। खात रहा, मेरे को ढाँक दी, माछी लगा दिया। चली यार, सब्जी उब्जी कुछ बनावे के मन नहीं कहत है, इतना गरमत है, चलते ही अंडा लियाए लेई थी। ई बगलिए दुकान खुली है, चलते लियाए लेई थी, लेकिन पैसो नहीं बाटे, पता नहीं उधार देत हिन कि नहीं। चलते ही देखी थी। का सो, कौन खवाई खाया, पूरा प्लेटो चाट गया। अरे यार, अंडा खिया बैठा है, हमार बेइज्जती करत है। कौन बेइज्जती करते हैं मैं? मारे पूरी प्लेटिया चाट गया। चला लाओ पैसा दे। पैसा ना ले आई। का कहा? पैसा ना लीन है? अरे यार, तू ही तो अंडा फ्री लिखे यार बोर्डवा में। और अंडा खियो का? नहीं। तो? जौन अंडवा खाया पैसवा नहीं दीन है ना? हाँ। चला प्लेट साफ करा, बराबर करा। चल जल्दी काम कर, चल प्लेट साफ कर जल्दी से। काम तो करत है, का चिल्लात है? चिल्लात नहीं, काम करा अब। पूरा बराबर कर गया। बराबर कर गया। तैं एक काम करा हो, अंडा खवावा। हाँ, तोड़ दे, तोड़ दे, हमारी दुकानिया तोड़ दे। अरे यार भैया, काहे इतना गरमात है यार? तोहार कस्टमर है, आवा, लेवा, अंडा उंडा खवावा। हट सारे, हट, जल्दी सड़िए से। अरे यार भैया, यार तू इतना गरमात है, ऐसे लागत है अंडा दू ठी काटा। काटा तो इधर आके खड़ा बा। आवत ही, तू तो ऐसे गरमात है, जैसे लागत है हुआँ। चला, काटा दू ठी अंडा। काटत ही। काटा जल्दी से। चलते पहिले अंडा ले लेब, ओकरे बादे कहा पैसा नहीं बाटे, तबे देइहें। का भैया, एमा का रखे हा? एमा कुछ ना रखे ही। पहले हटा, जल्दी से हटा तू, हटा, हटा। हाँ, अंडा रखा, अंडा रखा जल्दी से। अरे यार भैया रुका, का त ई मुर्गी का अंडा या मुर्गा का? तुमको जाना से मुर्गा अंडा दे सकता हूँ। अच्छा, अरे नहीं भैया, पूछत ही। नहीं, रखा जल्दी से, रखा जल्दी, हटा, हटा, हमारा ना छुआ कौनो चीज। ना छुआ, अच्छा छीला, छीला जल्दी। हाँ, छील दिने, रुका काट दी। का भैया, ई कहा थे नमकीनिया तीत या तो का कहे ना रखा यार जल्दी से, मैं तो अंडा उंडा दे, मैं भगा दे यहाँ से। अरे यार भैया, दुकान खोले आए यार, लेबे यार, चेक करब यार, तबे तो। चेक ओक ना करा। चला, मस्त बोर्ड लगाए यहाँ, अनपढ़ के लिए अंडा फ्री, एकदम वहाँ पे एक्टिंग खूब मस्त कर रहे। कौन वाला नमक डाली? भैया, नमकवा एक काम करा यार, ये वाला डाला, ई कौन नमक आटा है? ई टाटा आटा है। हाँ, टाटा वाला नमक डाला। पता नहीं नून डाल दी? ना, ओका जिन डाला, टाटा नमक डाला। दे यार ले, भैया। जल्दी से ले। कहते भैया। का कहा था? मछली उछली ना बेचता का? तोका ना पता, इतने दिन से आवत है, हम मछली बेची थी, हम अंडा बेची थी और लड़के वाली चुर्री बेची थी। ई लड़किया, ई तो बड़वारो खाए सकत हिन। हाँ, खाए सकत हिन। ऐसे अनपढ़ वाला एक्टिंग करब तो जान लें, इनका विश्वास हो जाए। का दे भैया, वो का करता है? ए, पैसा ना देहन ना, इनका काम पे रख ली नहीं। अरे यार, का यार भैया, पैसा ना देहन यार, लागत है सार गलती कइ देहेसि, पोस्टरवा पढ़ लेहेसि, यही मारा कहन कि अनपढ़ खातिर ना आए वाला, तय गलती कुछ करेसि। कहा थे भैया? का? का पैसा ना देहन का? नहीं। चला ठीक है, खाए रहा। खा। भैया, लेकिन अंडा तोहार जमा ना है कुछ। जमा ना है? नमक ज्यादा डाल दिहा तू। नमक कहाँ डाले है? तू तो टाटा वाला मांगे, हाँ? तीत तनको लगते ना बा अंडा। मिर्चो मांगे हम ती। अरे तो यार देव, तो का दुकानदार हटे भैया, पनिया कहाँ बा? उ का बा? पानी आटा है। ले। रुका पहले, कहाँ इनका पानी देता है? 10 रुपया दीन है, ऊपर से यहाँ पानी पिए। अरे यार 10 रुपया भैया। और देबे तब देबे। हम का कहते भैया, अंडा हियाँ खाते दुकानी पे और पानी पिए दूसरे जगह जाबे। पानी अपने घर से ले जाओ करा। ओमा ऐसा कौन खास है जौन पानी न देबे हमका? आरओ के पानी आटा है। अच्छा ले आवा भैया, 10 रुपये वहीं से माइनस कर दे, ले आवा दे। हाँ, ले ले। पकड़ा। ले आवा, पी ले पनिया। तोहका हियाँ आरओ के पानी हाथ धोए बरे दीन ही? अरे यार भैया यार, हथवा धोवत ही यार। पानी पिए बरे, हाथ धोए बरे ना आया है। अब 10 रुपया और एक्स्ट्रा लागे। का 10 रुपया एक्स्ट्रा लागे? और का? यार स्कीमिया यार निकाले तो बात अच्छी, लेकिन ये ऐसे ऐसे बात करता है। चला ठीक है, ले भैया। दे, रखी है का? चला ठीक है, इनसे काम हम करवावत अच्छा, जल्दी जल्दी काम करा। ले, ये वाली प्लेट पहुँचा, वो वाली दे। ले जल्दी पहुँचा। चला ठीक है, हम चलते हैं, ठीक? चला। चला ठीक है। कहो रुका, कहाँ जाता है? का कहे भैया, अंडा खा ली, नहीं जाते घरे। हियाँ आवा जल्दी से। आवत ही। जल्दी आवा, जल्दी आवा, हियाँ आवा। यार, अब कितना भी नहीं बोलावत ना। हाँ भैया, का कहता बतावा? पैसो तोहरे बाबू दिहे का, अंडो खाए ले है? ए, पहले जबान संभार के बात करे, हाँ। पहले तू बोले सीख ले, हाँ। का बोले सीख ली, का बोले सीख ली? जबान संभाल के ना, जबान संभाल के होता। अच्छा, हम तो पागल नजर आवत ही, हाँ? तू तो है ये, पैसा दे हमारा, चला। ठीक ठाक पैसा दी, बोर्ड पे का लिखे, अनपढ़ के लिए अंडा फ्री। तू अनपढ़ हा? हाँ, बहुत बड़ा अनपढ़ ही। तो बोर्डवा कैसे पढ़ ले हमारे? अरे यार, फंस गए यार, बोर्डवा यार, कैसे पढ़ के बता दीन यार कि अनपढ़। अरे भैया, सुने रहे, हम पढ़े उढ़े नहीं। पैसा दे, पैसा। यार, तो फंस गए। कहते भैया, कितना देई? देखा ता, 20 रुपया अंडा खोई बा और 20 रुपया पानी के। अच्छा, रुका। जल्दी लावा। देत ही यार, 20 रुपया। हाँ। 10 रुपया है भैया। तुहूँ के नहीं ना काम पे लगा दी। अच्छा, नहीं, रुका भैया, देखा थे जेब में। अरे यार, वो काम पे लगावे, 100 रुपया है भैया। हाँ, दे तो छुट्टा देत ही। जल्दी दिया। अरे यार भैया यार, तू तो अच्छा फंसाया यार। कहत ही भैया? तोहका अबे छुए से मना करे है ना, छुए से मना करे, कई बार मना करे तोहका छुए से? अरे यार भैया, मारत का है यार, ये अंडवा देखत ही। अबे छुए तो रखा, मांगे भागा, जा, पैसे से कुछ ना दे, निकल नहीं थे। भैया, कहत ही भैया? अबे तोहका मना करे ना टाठी उठी छुए से, रखे यार कहीं। भैया ले पैसा और ये जा, जल्दी से जा। यार भैया, देखते तो वही यार, तू मारे पड़ा है, आज से तोहरा दुकान पे ना हुआ। हाँ ना यार, जा जल्दी जा यहाँ से। हाँ, बता, बता, कितना लौटाए है? कितना यार, तो हम फंस गए यार। चला ठीक है भैया, चलता ही। ठीक है, जा। चला ठीक है। कहाँ कहाँ से आ जाते हैं। अनपढ़ के लिए अंडा फ्री। चलत ही चार पाँच ठे इकट्ठे पहले खाए लेब, तब ओकरे बाद लेब। या एक कस्टमर आए गवा। अरे लेवइया रहे चार ठे, अब चलत ही छह अंडा ले ले और दू ठे खाऊ लेब। ऐसा एक्टिंग करी कि ना इनका लगबे न करे कि हम पढ़ी लिखी ही। का सोचत यहा? अरे कुछ ना, तू अंडो पैक करा ना जल्दी जल्दी। कई ठी पैक करी? छह ठी। छह ठी पैक कर दे, ठीक हाँ, है। छह ठी पैक कर दे, दू ठी काट के दे दे खावे। ठीक है। अरे, ई बासी है, उमस जौन भगोलो में से होए दे दे। बासी ना है, यहीं से निकाले ही। अरे, उहिम के दे दे हमका भगोलो में का। ठीक है। हाँ, वो ठीक लागत है, वो पता नहीं कब से निकाल के रखे है। ले। चलो, दे दे भैया, अब ताई फटाफट दू ठी अंडा काटा जल्दी से। हाँ, हाँ काकी, फटाफट हमका पैसो चाही, जौन बार बार उधार करत हो। हाँ, हाँ, फटाफट पैसवा देब, आज तो पैसवा देइन के नहीं है। तई जल्दी जल्दी निकोला। निकोला तही। निकुलत नाहीं है का? नहीं। रुका, जल्दी जल्दी निकोला देखी। हाँ, निकोला। अरे भैया, ई कुरकुरौना कैसे देहा? 5 रुपये के। 5 रुपये का? हाँ। हमका दे दे खिता हुआ। कौन वाला? वो वाला। जाओ उधर से तोड़ ले। चलो भैया, ठीक है, हम तोड़ लेते हैं। तोड़ ले, तोड़ ले। हाँ, तोड़ लेते हैं। अरे, नमकवा डाल दे। चलो ठीक है, एक ही कहे ही, दू ठी तोड़ ली, कौन देखा था, कौन तो अंडा में बिजी है। अब दू ठी ले ली, ऐसे मोड़ ली, इनका दिखाई दी। ए भैया, एक खिले है यही। हाँ, ली नहीं है, जा। जात ही। जा। अरे, पैसों में लेबा का? ए काकी! का? हियाँ आवा। का बे, हमारे एक के प्लेट साफ करके खत्म कर देवे यहाँ का? ला तो दूसर देवे का मारत आ? पटका ना हमार। अबे अंडा खाए पैसा ना दी ना। बराबर हो गया भाई, चला जा घरे। बराबर बराबर ना भा है। हाँ भैया, कथे बिना बुलाया है। ये बताओ, पैसा काहे ना दू? अरे उधार दे दे, दे देबे तोहका पैसवा। ठीक है, जा, कल दे दू लेकिन। हाँ, दे देबे, जा। काटे तू अंडवा? हाँ, काट दी, नहीं ले। ले आवा। का भाई, ये बल्टिया काहे रखे है स्टोववा पे? हमने बल्टिया गरम करी थी। बल्टिया गरम करत है? हाँ। अरे बल्टिया गरम करबा त पनियो गरम होइ जाई। तोका दिखात ना है, हमारा स्टोव खराब है, खबर? अरे हम नहीं जानत रहे, हम सोची उहो गरमावत है पनिया। देखे में जंग लग गा है। चला ठीक है, बढ़िया है। और तुम्हारा ठेलवा पछबे, 1 घंटा खड़ा ही। 20 रुपये टक्का में कितना काम करवइया? अरे तुम माछी लागत में ना, सब ढंग से रखे रहो करा। अरे ढंग से रखी, अंडा बेचा त माछी लगबे करी है। चलत ही भैया। कहाँ चलू, हियाँ आवा? हाँ, का हो भैया, काहे बरे अब बोलावत हा? लइके तो चली जाती है, पैसवा के दे? अरे कौन पैसा? अनपढ़ के लिए तो अंडा फ्री है। हाँ, तो अनपढ़ के लिए फ्री है ना। तो हम कौन पढ़ी लिखी यही? फिर कहाँ जानो अनपढ़ के लिए अंडा फ्री है? अरे वो जौन बोर्डवा में लिखा है। ओका हमारे तो लिखे है, मतलब तू पढ़ी लिखी है, हाँ। अरे दत्त तेरी की, का कह दीनी। हाँ, तो अब ज्यादा सोचा जिन, लावा पैसा द्या। अरे भैया, पैसो तो नाय बाटे। पैसो ना तो अंडो खाओ और खरीदू काहे? अरे पैसो भियान लइ ले है। ठीक है, हाँ, जा। भियान लइ ले है। अरे हमारा अंडो कहाँ ले जाती है, का रखा? अरे भियान पहुँचा देब ना पैसवा। 20 रुपया दू बस, हम ये अंडा ना देब अब। जा। जात ही फिर। जा। जात ही। चला, आज अच्छा कस्टमर को चूतिया बनाए। चला तू जा, जा प्लेट हमारा रखा। ऐसी गलती दोबारा ना करे। हम आज के बाद गलती करबे नहीं करब। चला, दुकान बंद करे टाइम हो गया है।